हाँ, ला, होई के बांध दे। काहे रोवता भैया? ए सरदार, यहाँ रोज बेइज्जती करउबे का? आज हमरे जिंदगी में पहली बार केहू राखी बांधे बा, हमरे बहन वहन नाई है। सरदार, हे सरदार, सरदार हो। का रे, तोहका कुछ मालूम बा कि नाहीं? का भा? राखी आई फिर से। का बात करता है? हाँ, अपने आँखी लाई देखे, बढ़िया बढ़िया मिठाई ले जाके राखी बांधत हइन है। हाँ? हाँ। चल तो लूट के खावा जाए मिठाई। हाँ, चला जल्दी करा। चल। हाँ बा। आओ। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। ससुर चड्ढी फटी बा, दबदबा है, दबदबा था, दबदबा बना रहेगा। पीछे घूम। या देखा, पिछवाड़ा पूरा देखात बा। अब ससुर दबदबा बनाए बाटन। ई बताओ, तोरे गाँव मिठाई केकरे हियाँ मिले? पता नहीं। साफ साफ बोल। अरे यार, हम नाहीं केकरे हियाँ मिले। अरे ससुर, मुँहना में भर गोली मार देबे, छितरा जाबा। बताओ। अच्छा, कहो के यार से। ससुर, हमार नाम है डाकू बरसाती। अब हम छोड़ खाए मिठाई? तो कहाँ मिठाई लीन बाटी? ई बताओ, तोरे यहाँ राखी बांधे वाला केहू ना आइबे? केहू ना आई है। तोरे गाँव में? गाँव में ना, बड़का टोलवा ना बाटे। हाँ। वहीं बढ़िया बढ़िया मिठाई लेके आवत ही। चल ससुर, आज राखी के त्योहार है, तोरे घरे केहू ना आया राखी बांधे? हमारा ये केहू ना आई बाटे। चल ठीक, भाग, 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 भाग। जा निकल। भाग। ए, जा। चला गाँव धावा बोला जाए। चला आवा। आओ। जानता है सरदार? हाँ। अबकी दाएं मिठाई खाए के न मिले। अरे ससुर, तू बहुत जानता है, चल गाँव में। अबकी बार पक्का खा ली जाए, ई राखी खलिए चली जाए। अरे तो हम तोका दाग देब, ठीक बा, चल गाँव में। चला। आओ। इतना तेज भगवान बरसत आहे, पहुँची फटाफट नैहरे अपने भाई के राखी बांध दे, हमार भाई जोहत होए, दीदी आवई, आवई। का बताई, घर दुआर त हमार गन्हात बाटे। एक ठी बेटवा हमार है सर, सुबेर भना लग साइकिल घूमे निकल जाए। अब भाई हमार बिटियो आवत हो, कहे, "बाबू, घर दुआर गन्हात, कहे तुसे रहत है हियाँ।" दिमाग करियहियो टेढ़ होइ जात बा। बाबू। हाँ? नमस्ते। नमस्ते बिटिया, आई गयो? हाँ बाबू, आई के जानता, चौराहा पर से पैदल आए, बहुत गोड़ पिराई लाग। का करी बिटिया, बूढ़ पुरनिया हम कैसे आए तो कल आ जाए? सही कहता, कैसन झाड़ू तू लगावता, पवनवा कहाँ गा? उ सार सुबेरे भाना फुर से निकल गयो घूमे। आज के बुलावा हो कतौ? ए पवनवा, पवनवा, जल्दी आ, तोर दीदी आई यहाँ रे। पता न कहाँ सार मारत। का बाबू? का बाबू? कहाँ रहे रे? गए तालाब में नहाई। आई गए भैया? हाँ। अच्छा, ई झाड़ू उड़ू बाबू लगाता, तू ना लगा सकता, सबेरे के बाहर काम ना कर सकता तू? ई पिरियात है थोड़ा। तोहरा तो पिरात है बहिनी। और अब का? जवान है इतना पिरात है, बुढ़ा जाबे त का हाल होए तोहार? जब बुढ़ा जाए तबे सोई जाए। चला, ज्यादा जबान लड़ावत है टपर टपर। ठीक बा। यहीं खड़ा रह, हम कुर्सी लेके आवत है, या तोहार पूजा है, जानता है, आज रक्षाबंधन है, राखी बांधब तोरे। जल्दी जल्दी शुभ मुहूर्त आहे, बांध दे ना, आज भन्नी भतरा लग जात, राखी न बन्हाए तोरे। ठीक बा। हाँ। अरे हे, ये झड़ुई चाप दे, मर गया बस। अरे कहाँ गए रे? अके समय चड्डी पहने थे यार। हमार वाली भीज रही बाबू। अरे बाबू, ये का करता? आज रक्षाबंधन है भैया, पूजा हो, तू का मारा था हमरे सामने? इनकर पूजा झड़ुए से करब भाई हम। बस करा, झाड़ू फाड़ू छुआ बता हमरे भाई के। सार नालायक, खड़ मुँह, खड़ मुँह। बाबू, बैठ भैया, बैठ, बैठ, हम थाली सजाए के लेके आवत ही रक्षाबंधन के। नालायक भा सारे तू, फिर उनका सर मुँह भर देगा सारे के। कहाँ करे तलम नहा का करे रे? गरमत रही का करी? अरे ससुर मोटर लाग बा, घरे नहा नहा सकते हैं? हाँ? केस बाबू चिल्लाता, जब बार बार मना करता है, जिन चिल्ला, जिन चिल्ला, हमरे भाई का आज के दिन छोड़ द्या। नहीं समझता तू। ला बान्हा इनका। थाली पकड़ा, मिठाई निकाली इनमें से। भैया ठीक ठाक है? हाँ। अच्छा, चला ठीक है, राइट चाही। जानता हाँ, तोहे बार एकदम ना प्योर खोवा वाली मिठाई लियाई, खोवा वाली। एक बार खाबा ना, कहबा, "हाँ दीदी, का खोवा वाली मिठाई लियाए हैं।" क्या देखा, अब जल्दी जल्दी आवा, शुभ मुहूर्त में बांध दे। इसे समझो ना रेशम का डोर भैया, ये है राखी का मतलब है प्यार भैया। हाथ बढ़ाओ आगे। जानता है राखी के मतलब का हुआ है? राखी तोरे हाथ में मेह बरे बान्हत ही ताकि तू हमेशा अपने बहिन के रक्षा कर सका, ठीक है? रक्षा कवच बना रहा। हाँ, अपने बहिन के हमेशा रक्षा करा, जान ले, दिन दुपहरिया, रात चाहे जब होए। अब चल लग से मुँह बाओ, मिठाई खा। के है तू सब? के है? हाँ। हमार नाम है डाकू बरसाती। देखा, बरसाती हो चाहे पानी हो, हमसे मतलब ना, ठीक है? हम सब रक्षा बान्हत ही ना हियाँ, अच्छे से पूजा पाठ होई द्या। अरे तो भाई गोली मार दे ना, छितराई जाबो, ठीक बा? यार चल, ए, उठ रे, उठ, उठ। उठता का है ना? अरे इधर दे, उठ। अबे लड़कवा रास्ता में मिले रहा, कहे हमरे मिठाई नाहीं बे। काहे झूठ बोलबे? हाँ? ए भैया, ए, पकड़, ए, पकड़। हमरे भैया कुछ जिन कहा, हमरे एक्कै ठे एकलौता भैया बाटेन। अरे तो का हमरे 50 भाई है ना? हाँ तो ठीक बा ना, अमासे के पूजा पाठ करे देना, अपने भाई के राखी बान्हत रहा, शुभ मुहूर्त निकला जाता, को मिठाई खियावे द्या। अब्बे हम गोली मारब, ठीक बा? इतना महंगी गोली हम खर्च नाहीं करे चाहत ही। ठीक है, तू सब का चाहता भैया, जौन चाहत हो लइ जा, अच्छे से राखी हमें सबके बान्हइ द्या। हम सब मिठाई चाहत ही, ठीक बा? लइ जा, तो आज के मिठाई, अब जियरा टांगा बा तो मिठाई खा जा। नहीं बतावा। हाँ। का कोई जाते तो खियावे चाही बढ़िया कौनो गुलाब जामुन, अच्छा अच्छा मिठाई, अथा रसगुल्ला उसगुल्ला। पेड़ा ओड़ा। और तू खिया तो जलेबी। भैया, हमरे यही रहन त हम कहाँ पाई रसगुल्ला, जलेबी, पकौड़ी? अरे, ए, ई के मुन्हड़ा है बा? ई हमार बाबू है। ए बुढ़ऊ, ए। ए बुढ़ऊ, ए, मार देब गोलियां तो मर जाबा। ठीक बा, मुँह चुराया है? हाँ? ए, अरे जिन, जिन मारा, हमरे बाबू के जिन मारा। ए भैया, हमरे बाबू के जिन मारा। तू सब काउ चाहत है, बताई दे। मिठाई निकाल, मिठाई कहाँ बा? मिठाई भैया पकड़ा। दा बाबू, जल्दी इन्हन के मिठाई लेके निकाल आ। मिठाई। लाओ दे। ला। अरे, हम दे। ये मिठाई है? हाँ? हम और ले भाई। लाओ। इतना खाई ला। अब जा भैया, तोरे सबके गोड़े गिन लई, कहाँ हाथ जोड़ लई, जात जा। ए, जलेबी बढ़िया जानता है? पूरा ले, पूरा ले ले, ले पूरा। हाँ। एक काम करा। हाँ। हमरे बहिन ना आयन, ठीक बा? हाँ। हमरे राखी बान्हा। तोरे राखी बानी? हाँ, बांध जल्दी। बांध, हमार मूड खराब होत बा, जल्दी बांध। भैया तोहरा के कबो ना भुलाइब हो, जब ले जियब तब ले जनवो लुटाइब हो। हमरे बांध, हमरे बांध। तोरो बानी? हाँ, बांध। मेरे प्यारे भैया, मेरे प्यारे भैया। हाँ, ला, होई के बांध दे। काहे रोवता भैया? ए सरदार, यार रोज बेइज्जती करउबे का? आज हमरे जिंदगी में पहली बार केहू राखी बांधे बा, हमरे बहिन वहिन नाहीं आइन। आज से जान तू हमार बहिन हो। ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद। हमहू ना आज के बाद तोहे अपन बड़ा भाई मानब, हमरो बड़ा भाई ना आइन। आज के बाद तू हमार बहिन हो, तोसे हर साल अब राखी बंधवाए आउब। ठीक बा भैया, आया, तोरे लिए ना हमार दरवाजा हमेशा खुला बाटे। हाँ। भैया। हाँ। कुछ नेक चार दई द्या। ई का नेक चार है? राखी बनाई नेक चार देत हिन भाई बहिनी के। अरे हम सब डाकू अही, डाकू के लिए कुछ ना हो, ठीक बा? भैया तू डाकू है, तोरे पास तो और माल होए, दई दे कुछ। अरे माल कहाँ से आए? अच्छा लूटत फूकत आ घर, माल ना होए तोरे पास? अरे हम सब लूटत फूकत ही ना, लेकिन जो हम सब पाइत है ना, ओका सब खाए पी लेत है। अच्छा खाए भर के लूटत फूकत है। हाँ, रोज खाना लावे के पड़त है, ओकर बाद दारू सारू पी लेत है। चला ठीक बा भैया। हाँ। ठीक बा भैया, तब जा। बात सुना। हाँ। अब अगली बार जब राखी बनवाए आउब तोसी ने, बढ़िया बढ़िया मिठाई लाउब, रसगुल्ला, दही, जलेबी, बालूशाही, पनीर उनीर बनाउब, ठीक बा? और तुहू भैया जब अगले बार आए राखी बनवाए ना, तो कुछ बढ़िया नेक चार लइके आ, अगली बार ना हमें कूलर गिफ्ट कइ दे। हाँ। भैया ना, डाकू, डाकू, ठीक बा? हाँ? हाँ, अब ससुर तुमसे झूठ बोलबा, झूठ बोलबा। अब हम बचवा अगर बंदूकिया मार देब ना, छितराई जाबा, ठीक बा? और तोहार इतना छितरा करब, इतना छितरा करब ना, तोहार बाप बिन न पाई, ठीक बा? नहीं, नहीं भैया, जा। हाँ, ये बुढ़ऊ ना, बिनत बिनत ना मर जाई। नहीं, जा। चले? हाँ। ए, चल रे। चला। चल, ए देख, बात सुन। हाँ। चल ना, अब दूसरे गाँव में। चला, आओ, चली। आओ। चला। अरे बाप रे बाप। बाबू। चुप, बाबू, बाबू, चुप। का भा तोहका? हम डर के मारा हाँक देन। छी राम राम। एक काम करा, जा हुईं बसनौरा धोई के आवा। ले पकड़। हाँ। जा बाबू, जल्दी जा। गन्हात बहुत है, तबे काहे हमार माछी आगे पीछे भिन, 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 भिन करती हैं। जा बा। ए भैया हो, तोरे राखी बांध दे, चननौ लगाए दे, अच्छतौ छिड़क दे, लेकिन मिठाई ना खियाए तो का बा? नेक चार दा बहिनी के कुछ। कहाँ से पैसवा निकाले? चड्ढी में थैली सियाए ही। ना दिख गाड़ू, चड्ढी में से पैसा निकाल, तब एका बिना धोए हम ना रखब। चल ठीक बा, चल देखी घर में बाबू कुछ खाना पीना बनाए है कि ना, खाए पिए जाई। आओ। आओ, आओ, एक काम कर, लाओ जलेबी निकाल, खावा जाई। आगे आगे भगा जात रहा, हम पूरा खाए लेगे। कुल खा ले? हाँ। अरे ससुर, राछत बा, 1 किलो जलेबी अकेले खा लिए। भूख लाग रही त काउ करी और? अगर मूड खराब करबा ना, पेटवा तोहार चीर के निकाल तब खाब। तो हाथ खाई ले। चुप। अब हाँ, एक बात और सुन ला। हाँ, बोल। जौन इतना सील मोहब्बत दिखावत, इतना सील मोहब्बत जिन दिखावा करा, ठीक बा? थोड़ा दबंगाई से लूटे। हाँ, चल लुटत ही। हाँ। ज्यादा बोला जिन, 1 किलो ससुर जलेबी अकेले खा लिया। जहाँ चलबा वहीं सबको बहनिन बना लेबा, त ऐसे थोड़ी लुट जाए। आओ। चला। ना सोहे राम, अरे ना सोहे राम, बिना राखी के कलैया, ना सोहे राम, बिना राखी के कलैया, ना सोहे राम। हमरे नैहर में सब कोई भरे हैं। ए माई, का भैया कहाँ गए? भैया ही कहूँ होइहैं। हे ननका, ननका, आवा जल्दी। का भाई माई? अरे रखिए बन्हाइल बेटवा, दिन भर घूमबई करबा। हमेशा बिगड़त रहत हूँ मैं तो। बिगड़त ही, बुलावत ही है। हाँ बतावा, का है? राखी बन्हवाई ले। बान्हा, कौन बन्हबू? एम्मे, एम्मे, एम्मे। बान्हा। बढ़िया से टीका लगाए बिट्टी। माई बढ़िया से लगाओ, अब की हमका अच्छी वाली साड़ी दूँ। हाँ, हाँ। हमें चूहे ना सावत बा। अरे टिक्का है, पकड़ माई। हाँ। फुलवा, फुलवा, फुलवा। चला, राखी बान्हा। खूब बढ़िया से प्यार से बान्हू मनाई के। अरे प्यार से बान्हा माँ, भैया कमाए माए अच्छा से। हाँ। हाँ, बान्हा जल्दी से। काहे कितना हलबुलान हा? गाड़ी छूटी जात जैसे। कहाँ जाबे? अरे कतौ न जाब। कतौ न जाब, हमेशा नाके पे गुस्सा रहत है इनके। हाँ, चुप रहा। मिठाई खिया, मिठाई। मिठाई ना है भैया, तोका पता है कि तोरे जीजा कमात वमात है ना, गरीबे की। चल, चल, मिठाई निकाल, मिठाई कहाँ बा? का बा भैया? मिठाई निकाल, मिठाई कहाँ बा? मिठाई नाइन भैया, मिठाई नाइन लइया हमार बिटिया। अरे, हमसे झूठ बोलबू तू? सही में भैया, मिठाई ना लाई, भगवान कसम खाई कहत हई। अरे, हमका पढ़ाबू, बिना मिठाई राखी बांध जात है। ना लाई, मेरे पास पैसा। चुप, चुप, चुप। भैया, तू ना जानता, हमार बिटिया ना बहुत बात सुन। का हवई? तोने झूठ बोलता, ठीक बा? मिठाई या तो खाए ले होबे, या तो घर में चोरा होबे। भगवान कसम खाई कहते भैया, हम बहुत गरीबे की है, शादी करे हैं चुप रहो। देखा थे 1800 बनारसी साड़ी पहने हो, गरीब हो तू? हाँ? ई तो अपने देवरानी के पहिन के आए भैया, एकर बहुत गरीबे घरे हम बियाह कइ रहे हैं। चुप रहा तू, बूढ़ा चुप रहा। मनसेधू इनकर नाय कमाते हैं। जबान लड़ाबू? अब भाई अगर मार देबे गोली, छितराई जाबू, ठीक बा? नहीं, नहीं भैया, जिन मारा। एक काम कर, मिठाई लाओ। भैया, मिठाई ना है, हम कसम खाई कहत हई। मिठाई ना आबे? हाँ। ए, तहीं रहो। हाँ। हम घर में हेर के आवत हई। ठीक हो, जा। अनंत संभाल। हाँ। भैया, तू सबे आई है राखी के दिन डकुआई करई। चुप रहा, चुप रहा, ठीक बा? पहले हेर का आवई दे। पूरा घर हेर जाए, घर में मिठाई नहीं, बताओ कहाँ रखे? नाहीं न भैया, मार मार दे अब, मारी। मार दे, मार दे, तोहका ना विश्वास बा, तू मार दे। हाँ, मार दे। मार दे रे। हम्मे लागत जान। नाहीं है, सही में नाहीं है। साफ साफ बताओ, झूठ ना बोलते है। कसम खाई का दे, भगवान कसम, मिठाई हमारे पास ना है, हम बहुत गरीब है कि हम ऐसा ना मानब, ते अपने माई कसम खाए। माई कसम खाई का दे, मेरे पास मिठाई ना है भैया। बेचारी जानता है, रोत रोत ना एकदम बोल नहीं पावत, जानता, सही में गरीब लागत बा। हाँ, हाँ। अच्छा, सही में बहुत ज्यादा गरीब हूँ। हाँ भैया। एक काम करा, ला पकड़ा पैसे, जानता हूँ, जा खूब मिठाई खरीद, तब अपने भाई के राखी बहाना, ठीक बा? क्या भाई, ये तो ला पकड़ा। बहुत अच्छा। साहेब, तोहरे से डर के मारी मार बेटवा राखी नाय बनाए से भाग गवा। अरे, हमका से गांडू पांडू का डाकू समझे हो? नहीं, बहुत डाकू देखे भैया, लेकिन तोहरी से नइया डाकू नाय देखे हम। देखा, हम सब जो है ना, बहन बिटिया की इज्जत से खिलवाड़ ना करी, ठीक बा? हम सब बहुत शरीफ घर के डाकू है। ऐसे ही मनई चाहबई करी। हाँ, हम सब आराम से प्यार से जानता हूँ, हमसे लूटी थे। हाँ, मनई की मदद करे, चाहे जौने रूप में जाए करे। सुना, तोका पैसा दे दे है ना, बाजार से बढ़िया मिठाई मंगा लू, तब राखी बानू। ठीक है भैया। रसगुल्ला, रसमलाई, बढ़िया बढ़िया मिठाई मंगाऊ। और बात सुना, हाँ। अगली बार जब तोरे घरे आउब ना, हाँ। बढ़िया बढ़िया मिठाई मंगा लू, अच्छे से राखी ले लू, हमरे सब राखी बांध दी, मिठाई खिया दू। ठीक है भैया। हाँ, नहीं अगली बार ना सेल मोहब्बत ना दिखाऊ, अगली बार सीधा कपारे में गोली मार। नहीं भैया जी, ठीक बा? ठीक बाटे, ठीक बा। का ठीक बाटे, ठीक बाटे? जवन कहत ह सही कहत ह, उहे हमहू कहत ही। अब चल। चला। चल, चले जंगले में। चला। हटा, जाए दे। हटो। बहुत अच्छा मनई रहन माई। हाँ, तब बिट्टी, बहुत मनई देखे, लेकिन ऐसन मनई ना देखे है। सही कहत या माई। मजे के पैसा देहन है ना? रखिया ना रहा, नाही त ना यही लागे उनहु सबके बन्हवाई देहे होती। पैसा रहबे ना अब माई, नाही त राखी लेहे होइत। चला ठीक बाटे, भर ननका के बांध देहे हऊ ना? हाँ। हला लाई धइ दे थरिये घरे में। आओ, आओ जल्दी जल्दी। कहाँ है सरदार, है? बोल। केहू तू अपन बहिन बनाई लेता है, केहू पैसे दान कर देता है, एस करब त कई दिन तक चले? चुप ससुर, सरदार है हम, ठीक बा? हाँ। हाँ। एस करब त कई दिन तक चले, एका बताओ, सझवा काउ खाबा? अरे ससुर, जनता है ये ना कुछ, ठीक बा, हम सही डाकू। हाँ। हाँ, हमरे बाएं हाथ खेले पैसा, ठीक बा? अब है लग के चला, जहाँ एक घर लूटब ना, हाँ। सोना चांदी रुपया पैसा माला माल मिल जाए। चला तब, लेट जिन करा, जल्दी लूटा। चल, चलाऊ। हाँ, चला। आ, लूट ले आओ। आओ, आओ, मास्टर चाबी ले आए ना? हाँ, ले आई। तुरंत खोल। ठीक बा। खोल के जा अंदर, जितना माल होए ना, हाँ। ते कुल लूट, हम लखत है, ठीक बा? ठीक बा। हाँ, केहू आए तो तुरंत खोल। अरे ससुर, 3 दिन लगाया है। हे या, होई की? अगर तोसे ना खुले ससुर ना, गोली से मार दे, तलवा टूट जाए। जात ही, लखे रहा। हाँ, जा, जा, तुरंत जा, जितना माल पैसे होए ना, सोना चांदी कुल लूट ले। लेके आओ तुरंत। अरे ससुर, 3 दिन लगाया है। चला जल्दी भाग चला। का भाई रे? सोना कुल ही भरा बा, सोना चांदी। ससुर, गेहूं लूटे यार। अरे सोना चांदी भरा बा ही में। चल, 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 चल। जल्दी करा। चल ससुर। आवा। चल। आवा जल्दी जल्दी आवा। चल, चल, चल। एक काम कर, खोल, देखा जाए कौन खजाना है। खोल, खोल तुरंत। लागत तगड़ा माल मिले बा। ये तो सरदार चीनी है। अरे ससुर, चीनी ना, यूरिया, चोर ससुर। तूने बनबा बड़का डाकू। कहा दिया सरदार खूब खजाना पाई, बड़ा माल मिले बा, सोना चांदी। हाँ? तोहे तो ई नजर आई सारे है। चल ससुर। बड़का डाकू बना, भाग साले, भाग। भाग ऐसे। मारे सारे मार पूरा नाक बोर देस। सारे करेंगे बड़का डाकू वही। अब साला हम अकेला अपन गैंग चलाउब, अब खूब अच्छा अच्छा लड़के भरब, अब बड़ी गैंग बनाउब, बड़ा सरदार बनब। मारे साला नाक बोर देस, अब जान लख हमार एकदम मूड खराब बा, अगर हमें मूड खराब हो तो ये खदिया हम खाई लेब।